हो? हाँ। यार, खुटहरा इनका हमरे कनवा में लगाइन, खूँट निकल रही क्या है हमारे? अरे मुखिया, तोहका ना पता, दुई नली बंदूक है, ऐसी दागन ना खपड़ाइए छितरा जाए। मुखिया, तू अपने जान प्यारा नाहीं है का? केका नाहीं जान प्यारी, सब प्यारी बे। प्रॉपर्टी के कागज निकाला। बाबू, एन्हन कहाँ से आई गन फिर? अबे ते गैन, लेके गैन प्रॉपर्टी कागज। मुखिया तहार लड़के हैं? हाँ। तै निकाल कागज। सरदार, सरदार। करे तई केस भैंसवन की नहीं हाँफत है। तोका पठा रहे मुखिया पूरा जगह जमीनी कागज आने बदे, लाओ कागज बदे। कागजवा ना देस, मारेस कहियो कंटाप हमका। काहे तोका मारेस? ओकर इतनी हिम्मत, मार देस, हाँ? मगरमच्छवा वाले तलबो में उठा के जात रहा फेंक के। अरे मोरे बाप रे, खड़ा होता, आज ओका बताओ, ओकरे ना अतियम छेद खाई दे। चलता। का रे? कागजवा ना देबा? अब एक दिन लतियाई गए, फिर आई गए तई। अब तक अपने सरदार के लिए आई के आई ही। कमान सरदार निपोरी तोर है? देख लेबा ना, हालत खराब हो जाए। बुलाओ ना, देख ले। सरदार आवता। का रे घुरवा, कागजवा कहाँ बाटे पूरा जमीनिया के? ई तोर सरदार है? और का? निकाल बाहर। तो बंदूक लेहे बा। और का, दाग देंगे। अरे बंदूक के जेठ बात दुई नली बना, मारा खपड़ा ई छितरा जाए, एका समझ लिया। बाबू, ई का होत बा? ई का निकाल, ये बंदूक लेके आएगी तो। ये कौन है बुड्ढे? ए, बुड्ढे बोलती है हमारे बाबू को। अरे, ए, बाबू। ठोक दूं ना, कनपटी सनपटी सब उड़ जाएगा, साले। बाबू, ये लगा सरदार, हमका कहत रहन, तलबो मगरमच्छवा वाले तलबो में फेंक देबे इनका। अब फेंक के दिखाए, दिखाओ बुड्ढे। तोका ससुर अबे मारे होसाना नाई तो। अब सरदार बहुत बोलत हैं, दाग दे तू ना, मार खपड़ो उपड़ो छेद हो जाए। अरे अभी दागूंगी, पहले कागज निकाल, कागज निकाल। कितना कागज? अरे पूरा प्रॉपर्टी की जौन तुम्हारे जगह जमीन, पूरा घर दुआर सबके है, वही निकाल। हे बेटवा। अरे तो तोका समोसा मोसा खाए के बाटे, जाए समोसा वाले चाटे वाला कागज सरदार, पहले इन्हन गोली मारा, बहुत बोलत है। बाबू। ए पगला, जा ना वही भूसा घरे में पेटी में बा कागज, निकाल ला, दे न मार देंगे ना डाकू। ए बुड्ढे, तू जाके निकाल, नहीं तो इसको दाग दूंगी, उड़ जाएगा। ई देखे, जा लेके आओ, जा। बाबू, मूस ऊस न खाए होए। नाही, जा लेके आओ, खाए ना पेटी में। थोड़ा मूस खाए होए तो तुरंत गोली मार दूँ। जा, जल्दी से निकाल कर, नहीं तो जल्दी लेके आओ। यहाँ ना जाता बड़ा ना डाकू हन। मंगा जल्दी कागज। आओ जल्दी, ना मार दे ही बहन हन। लेके आए। बाबू ने लाए दे हैं। ए बुढ़वा, कागज दे। और ए ला भाई, ये कागज ला। हाँ सरदार। औंठा लगवाए के आओ, हम चलता ही। ठीक सरदार। हाँ, आए जल्दी। ठीक बा। तिलकधारी। जी सरदार। पहले सिगरेट जलावा। सिगरेट? नाहीं तो हमरे दिमाग के बत्ती नाहीं जलत। अरे बत्ती को उजोर तो बाटे। अजरोर से नाहीं, मतलब दिमाग के बत्ती जलत हमरे। अच्छा, दिमाग काम नाहीं करत। हाँ, सिगरेट पीत ना तब गाँव में डाका डारी थे। हाँ, तो बताओ कौन सिगरेट धराई? नंबर 2 के धरावा। नंबर 2 के? मुँहे से पीबू? और का, काने से पियब, आँखी से पियब? ज्यादा जुबान लड़ावत है। चला ठीक है। अबे चूतिए। हाँ सरदार। मुँह में डाल के जलाई जात है। सही बे। यही बंदूकिया डाल के ना छेद कइ देबै। तोका पिए का? और का? ला पकड़ा तब तू पिए, बतावे के चाही ने। कुल बतावे के परे। हाँ, हाथ लगा के पियो, जुठारू जिन। दूसर बॉडीगार्ड रखब। हाँ? दूसर बॉडीगार्ड रखब। हाँ, तो हमार शरीर लूट खाए ले गयो, तो का करबू और? लूटे खाए के भाई, गाँव में डाका डारे के बा। हाँ, ओका पिए, हाथ लगा, मुँह जिन लगाओ मुँह। हाँ, देखा कम पी रे। हाँ। लावा, लावा। हम ना पी? ला, ला पी ले अब तू। हाँ। अब वहीं दिमाग हमार बत्ती जलत बा। बत्ती जलता, चली आगे तब? हाँ, आगे चला। चला। सरदार जानता है? हाँ। हम कबहूँ सिगरेट उगरेट पिए ना रहे, हमें बहुत मजा आवत पिए में के, लेकिन। चला ठीक बा, हमार जूठा खावा ना, दिमाग के बत्ती तोरो जले। हाँ, ला तू पकड़ा। हमें अब थोड़ा थोड़ा अनियार दिखाई ले आगे, जानता हूँ। कहा तही अब? हम तो कहते भैंस का छोड़ ले चला। भैंस का करबा तिलकधारी? गाँव चला सीधा ना, धन दौलत चाही, प्रॉपर्टी चाही। ये तहार दिमाग जागता है, एका जब ले जो दूध पिए के मिले अपने सबके। दूध, दूध का होए? दूध जब गाँव कब्जा कर लेम ना, दूध खुदा गाँव वाले पहुँचावत रही हैं। अच्छा, के गाँव लूटे हो अभी तक? 50 गाँव। अरे बाप रे, हम तोहरे साथे नए नए आऊ वही। 50 गाँव में हमार राज चलत बा। ए! हमार सब गुलाम करत हैं। चुप, के हो तुसे? तै कौन है काली की बा? ए ससुर, अब आज जो रास्ता में चिन्हात ना का तो का है? तो हमरे भाई से लेके काउ डिस्कस करते हैं? तिलकधारी, इसको एक हम दाग देता ही। अरे नहीं, नहीं, नहीं। नहीं, नहीं सरदार। के है भाई जी? चिंता नहीं है, डरा नहीं तो और खौफ नहीं बे, पूरे गाँव में 50 गाँव में खौफ इनकर चलत है, तो ऊपर मालूम है कि नहीं आई? तो सब नौटंकी वाले हाथ गया क्या, जो आई है नौटंकी कराई? ज्यादा 25 दिन बोल ना ना, पेटवा में दाग दे ना, तो ये सतिया कुल बहरे छितराई जाए। ये तो नकल की बंदूकिया है। नकल की फायर करके दिखाओ तई। भाग बिट्टी, भाग, असली है, भाग। हाँ, रास्ता से बगल हो जा। सरदार चला। जानता सरदार, हमें ई घर पसंद बा एकदम। ई पूरा गांव कब्जा में करब, हमार सब गुलाम बन के रही हैं। हाँ, तोहार गुलाम बन के, लेकिन ई घर में हम रहबाई। घर तोहका पसंद बा कि पूरे गौवा का हमका हमरे कब्जा में रहे के? हाँ, तोहरे गाँव में पूरा कब्जे में रहबे करे। बुलावा केहू के, बुलाई हम। मुखिया, मुखिया, बाहर निकल। देखात ना। रुकी रह नहीं, बाबू बाटा। बाबू के है ये बाबू? मुखिया, ई मुखिया घर है बेली है। अच्छा, मुखिया का है? ऐसा ना निकल, ये फायरिंग करत तब निकल रही है। हाँ। ये कहाँ पहाड़ गिरे? पहाड़ ना, ये सरदार के दहाड़ है। कवन सरदार? बाबू, बाबू पा लागी। खुश रहा, खुश रहा। अरे तिलकधारी, पैर इसका मत छुओ। तब के कर? हमारा छुआ जाता है। अच्छा, हाँ सरदार, हाँ मुखिया, बतावा अब हम का करी आई हिन? ये गोड़ नाय धो, इनकर गोड़ पर धरबे तो कहाँ तक कहाँ टहरत होई जंगले फंगले। तोका डर नाय लागत का? कहो। हाँ। यार खुटहरा इनका हमरे कनवा में लगाइन, खूंट निकल रही क्या है हमारे? अरे मुखिया, तोहका नाय पता, दुई नली के बंदूक है, ऐसी दागन में खपड़ाइए छितराई जाए। मुखिया, तू अपने जान प्यारा नाई है का? केका नाय जान प्यारी, सब प्यारी बे। प्रॉपर्टी कागज निकाला। बाबू, एन्हन कहाँ से आई गन फिर? अबे ते गैन लेके गैन प्रॉपर्टी कागज। मुखिया तहार लड़के हैं? हाँ। तै निकाल कागज। केस कागज? खेतिया उनी यानी कुल कागज निकाला ना बाहर, दाग उठबा, ठीक है? अरे तबे ये नहीं डकुआइन आए रहे नहीं, उन्हां से ले गए सब। डकुआइन आए रहे? हाँ, ये नहीं रहे छोड़ भरे के। पूरा कागज वो ले गए। सरदार जानता के रहा हूँ, डाकू हसीना रहिन हो। हसीनवा के हम छेद कर देम, ओकर आतड़ी सातड़ी कुल बहरे निकल जाए। तू सब दुनिया में बहिन हो का, कैसे नहीं कि नहीं रही, नहीं कि नहीं, और रहे छोट रही बस। हाँ, हमार बहुत दिन पहले की बात आई है। कौन पहले बात है? चार चाउमीन हमार बाबू लाए रहन बाजार से। हाँ। समोसा चाट लाए रहे ना, तो वही बाद हम चली गए रहे गोबर काढ़े, वो अकेले खाए ले रही है। वही बाद मार भाई हम डाकू बन गए। वो डाकू बन वो डाकू बन गई। ठीक बाटे, लेकिन वो लेके गई जान है से मांगा भाई, इनाई बाटे ही, हमें से मांगा। अगर झूठ बोलत हो जब बाप बेटवा कुड़वाई दे भाई। सरदार, जितना जल्दी हो उतना जल्दी चलाओ, कुड़वाई दी पहले। ना, अगर बात गलत नहीं उसकी पक्का छेद कर दिए पीछे। ठीक है, ठीक है। बेटवा। हाँ बाबू। देखा, डाकू बने बहुत फायदा बा। कौन फायदा? हमहू बाटे है। चाहे जेकर घर लूटा, चाहे जेकर प्रॉपर्टी कागज ले ले। तो बाबू, अब तू डाकू बनबा? नाही, तू बना, हम बुढ़ाई जाए बन। हाँ, डाकू बन जा, जैसे वो सब कर, तू सब वैसे कराए अब। मतलब हम सब जाए लूटी? और का, उमें बहुत फायदा बा। सही कहा था, गहना गुरिया, पैसा कौड़ी चाहे जहाँ चाहे तहाँ लूट ले। तुरंत मिल जाए, इस कमावा धमावा कुछ हो जाए ना। एकदम सही कहा था बाबू, आपन से कागज ले चलिन गई बाटी नहीं। हाँ। अब चलते हैं, महू डाकू बनब, सबको लूटब, एनहू से एक लूट ले। एनहू सब लूट ली, हाँ, कागजो मिल जाए अपन। ठीक बाबू, मैं आशीर्वाद दा। हाँ, जा, खुश रहा, तुरंत निकला। तिलकधारी। हाँ सरदार। हसीनवा के मारे कि ऐसे मार मारम कि ओकर जौने ओकर लहासी के पता ना चले और ओकर बॉडी के पता ना चले। जी सरदार। हाँ, ऐसे का बंदूक काहे के हमार तई छुअत है बार बार? अरे सरदार, हम तहार चेला है, ना छुई सकित। अब भाई का गोली निकल जाए तब? गोली हमें सहूर बात चलावे, ठीक है कि नहीं? चला ठीक बाटे, सीख लिया धीरे धीरे। ठीक है सरदार, जानता हूँ हसीने के हम एक हड्डी न छोड़ब। हाँ बस। जो छुट्टी रकम उठाई ले अपने घरे, वही हमारे बांध दिए जाए। बस बस, ई गुड वाला काम कीने हैं, बहुत अच्छा। का दे सरदार? हाँ। हमार उमर घटत चली जात बाटे, हम तो काम ना तू सदी कइ ले तू अब हमसे। तोरे इतनी हिम्मत बा तिलकधारी हमसे शादी की बात करते हैं? अरे सरदार, हम तहार गुलाम करता ही। दगाए देबै। ऐसे करबू तू अब? हाँ, हम प्रण ले लीने कि हम कुंवारी रहबै और पूरा गांव में अपन राज करन। अरे सरदार, हमहू कुंवारे, लेकिन सदिये कइ लेब ना, तू कुंवारा और तू कुंवारी, हम कुंवारा रहबै। जौने गांव में अच्छी लड़की देखाई, वही ले तोर बियाह करवाए दे तिलकधारी। नहीं सरदार, हम गांव वाला लड़की से ना करबै, ना जब तू मार देबू, हम तोहरी शादी करब। जब हम कुंवारी रह सके, तै नहीं रह सकता तिलकधरिया। ज्यादा तोर जुबान चले लाग बा। ठीक है, चला, ओका पहले मारा जाए हसीनवा के। हाँ, चला। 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 पहले एक फायर कराई दे। हाँ, फायर कर लिया। चल। सरदार, सरदार। का रे, जब देखी थे तब तब भैंसवन के नहीं हाफत की आवत है। तोहार बहिनिया करिनवा आ गई बाटे। सही कहत है। और का, जंगलवा में देखे उन्हन अपने अड्डो बतियात रहेन, तोका मारे के बात करत रहेन। का बात करत रहेन, बताओ तो? कहत रहेन ना, हसीना के चला मार दिहे जाए। वो हमें मारे के धमकी देहे सा? और का, ऊ और ओकर चेलवा। ऐसे कहत रही? हाँ। बताई काहे कहत रही? हाँ, काहे कहत रही? उ बचपन के बात है, अबे तक ओकरे याद बा कुकुरिया के। अच्छा, बचपन में कौनो दुश्मनी रही का? दुश्मनी यही खातिर रही है, हमार बाबू चाट ले आए रहे ना, हाँ। हम खाए ले रहे जबरदस्ती, हम सोचे हमहिन खाई ओका ना देई, हाँ। खाए ले रहे ना, यही खातिर हमसे ओसी ने इतना मारपीट भई रही, इतना मारपीट भई रही, सिर्फ गला वाला कटा ना रहा, बस कुली होइ गया मारपीट। हाँ, वही खातिर उ बदला ले बदे खाली बाटे। खातिर जान से मारे के कहत रही। हाँ, तो आज लेकिन बदला पूरा निकाल लेब हम बचपना के। उनका मारा साफा ही होइ जाई आज। चला। चला ता। जय हो भवानी मैया की। आज हमार पहला दिन है यह डाकू के। अब चलत ही पूरा गांव लूटब, इनका सा जौन दुनिया डकुल्ली बाटिन ना, इनका सब मार गिरा देबै। अरे भाई, अरे भाई, सरदार, बस, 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 सरदार। करिनवा ताई, हसीनवा ताई, केका मारी हा? अरे बाप रे, भाग। सरदार, भागा। भागा। का जानी कवन ससुरे आए के मार देहन, पहले दिन डाकू बनई आए रहे हम। अब हम डाकू वाकू बनब ना, जाते ही बाबू के लगे भेज देन हम्मे।